1, 3, 4, 11, 18, 19, 21, 20। भैया फोन कर दी, दुकान अबे नहीं खुले, माल आ गया इतना। हेलो, हाँ राजा भैया, आवा यार, दुकान खुले कि नहीं? भूसा बाद में ढोए है, लॉकडाउन का समय चलता है, 10 बजे तक दुकान खुले बा। माल देखा है कि गुप्ता जी भेज दे माल इतना सारा, न जानी का का भेज दे हैं, पेट पिरा की दवाई भेज दे हैं। जल्दी आवा दुकान, माल सारा बाहर रखा हुआ, जल्दी आवा। कसम फुफा, का हाल बा? ठीक है, का करता है वो? बस माल आए बा, तई एक दिन आओ बैठा। ए, ई का बा? यार झंडू पंचारी गदेला जैसे पेट और छरत होए, हाँ। पतली फेंकत होए तो ये पिया तो सही हो जाता है। नहीं जानता है? हमरे झरत रहा। का झरत रहा? अरे वह पेटवा। अच्छा। हाँ। मजेदार बात बताई। हाँ, बतावा। गए डॉक्टर के लगे। हाँ। तो डॉक्टर से हम पूछे, हम कही बतावा कि हमरे लूज मोशन होता है। Loose motion? हाँ। हाँ। अब हमका दवाई कौनो दे दिया। तो भैया दवा देहेन। ये पियर के पत्ता पकड़ा देहेंगे। ये पकड़ा देहेन। हाँ। दवाई देहेन हमका, जानता? हाँ। गैर समझ के नहीं, आपन समझ के बतावत ही। हाँ। हाँ? हम कहे, "दे दे दवा।" देहेन दवा। हम कहे, "कब ठीक होइ जाए?" हाँ। कहेन का, "आज एला जेबा में रखा, 3 घंटा बाद ठीक होइ जाए।" बिना खाए? हाँ। हाँ। इतना जोर काम कराए। ए भैया, ए, हाँ। पूरेन हो। सही में? हाँ। अच्छा। हम भैया फिर आए। हाँ। और कहेन खा लेबे तो फिर तू 2-3 साल जो ना तो पेट न खड़बड़ाए। तो हम का कहे, भैया ओकर तुरंत खाए। और खाए के बाद हम कहे डॉक्टर ने हमको कोनो परहेज बताया। हाँ। तो डॉक्टर हमका परहेज बताए, जानता? का बताए? कहेन शंख जिन बजाया। का बा? शंख, शंख बे। अच्छा। जौन बाजा था। हाँ। हम कहे काहे? कहेन अगर शंख बजउब्या तो हो ही सकत है फिर। हाँ, निकल सकत है। निकल जाता है इनके। हाँ, हम कहे कैसे? कहेन कि पहले तो समझब्या ना, ओकर बाद जो खूब जोर भरब्या हवा, हाँ। हाँ? हाँ, तो वो निकल सकत है। तो हम कहे, अच्छा, डॉक्टर लेकिन बहुत जानकार रहा भाई साहब वो। अच्छा पप्पा, तोरे बारे में एक बात सुने ही। का सुने? शोले पिक्चर आए रही तो कुछ करे रहा हो। हाँ, हाँ, आओ सही का, है। आओ का। अरे गाँव में बड़ी बवाल मची है एकदम कि फुफ्फा जौन है हमारे एकदम एक ही सिनेमा वाले की जिंदगी बचा देन, नहीं बहुत मार खा। आओ का, उतार मार तो मार तो कोई चमड़ी निकोल दीन जात, लेकिन हाँ। मैं हंस रहा कि जौन उनका हाँ। बचा ली, नहीं तो पसीना ये रहा उनके मुँहे पर। का जनी कहाँ आई है। हाँ। हाँ। तो का भवा का बतिया कैसे बस जो पिक्चरिया वाली रही? पिक्चरिया वाली बात फिर रही, अपन जनता यार जिंदगी में अपन बोलबाला रहबे बा। ये पिक्चर शोले रिकॉर्ड हुई के सिनेमा में लाग रही। पहिल दाईं। पहिल दाईं। हाँ, वो देखी जात है पहले ना। हाँ। डायरेक्टर, प्रोड्यूसर, एक्टर जो रहा थी, पहले वही देखा थी। हाँ, बात पब्लिक नहीं देखा था। हाँ, पहले वही सब देख लेती। तो भैया लगा देहेन। और चले बंद हुई जाए, चले बंद हुई जाए, चले बंद हुई जाए। अच्छा, वो रिलिए फंस जाए। रिलिए फंस जाए। हाँ, तब जमाना में रील वाला सिस्टम रहा हुआ है। और रील वाला सिस्टम रहा भैया। हाँ। और तोहसे बतावत ही। अमित जी अरे सब बैठा रहे हैं। हाँ। अमिताभ बच्चन? हाँ यार, नहीं का अमित जी कही थी ना। हाँ। हाँ, अमिताभ धर्मेंद्र? बच्चन। अरे, वो तो पाजी है ना, जानता? हाँ। ते रील फंसत रही। हाँ। और सब ओकर डांटत है, नान के दिलक जो चलवैया रहा। हाँ। हाँ, फिर देखा था डायरेक्टर डांटत है, प्रोड्यूसर डांटत है, फिर जो जने ओमा के स्टार अपना बनल है, वो सब आए, आज डांटत है। हाँ। हाँ, और तब तक उठे न एक जने, और ओका जो ना है गदेला का मारे न एक तमाचा वही गाले पे ऐसे तनुआ। हाँ, सिनेमा वाले। हाँ, सिनेमा वाले का। ओकरे बाद तब तक जो ना है फिर एक अउ जने उठेन, वो स्टारे रहेन, और हमरे लाग भैया गुस्सा। अभी सब हम पहले बुझत ही, पहले हम कहे पहले बेका पहले समझी, इनका सबका बुझे के बाद जो ना है फिर हमसे रहा नहीं गा। हाँ, फुफ्फा। यही फुफ्फा फिर तोरे, यही फुफ्फा। हाँ। यही फुफ्फा। हाँ, हाँ, हाँ। हाँ, इनका ही तो भाई सब दिन जनता है यार। जलवा रहा। फिर भाई उठे, उठे के बाद जो ना है, उठे, उठे के बाद ऐसे पकड़े दोनों जने, जो एक जने मारे, जो एक जने मारे जात है, ये हाँ, गलफड़ा। गलफड़ा। हाँ, गलफड़ा ये पकड़े, हाँ। पकड़े के बाद ऐसे, ऐसे टांग दे। हाँ। हम कहे, "नान गदेलक मार सारे।" हाँ? टंगड़ी तो आए आज हम चीर डाउँ। तब फिर का भा? यही अमिताभ जी और यही धर्मेंद्र जी। हाँ, जो हीरो तोरे, हैं। हाँ। हाँ। जेका देखा था पिक्चरिया में, अरे। "आए मोर फुफ्फा छोड़ द्या, आए मोर फुफ्फा राय द्या उनान के।" जौन है गदेला का मार दी, गलती होइ गई, उसे छोड़ दिया। अब जनते ना है, वो बहुत बड़ा हीरो हैं। हम कहे 3.5 हाथ के वहू वहाँ है और 3.5 हाथ के तू वहाँ, के बड़ा के छोट है वहाँ। हाँ? हाँ? मार ऊपरे लागे, रहा दे फूफा, रहा दे फूफा, तब जौन है फिर हमारे एकदम, लेकिन खोपड़ी सनक चुकी रही तब तक, फिर उठाए कि फिर ऐसे वही फेंके वही एलसीडी पर उनके। हाँ, टूट गया सब। चरचरा के चूर होइ गए, टूट गए। और फिर तो कुछ कहे नहीं। चूर होइ गए। का कहिए, ऐसे सब गोले फाट पड़ा रहे हैं। का फूफा मजाक हाँ, न जानी कितना मनई ऐसे आए के ऐसे फाट पड़ा रहे हैं। धर्मेंद्र। हाँ। हम कब से गोड़े गिरत रहन तोहरे। अरे यार, तो का यार। का मजाक करता है? अरे, हे, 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 हे। इतना हाँका जिन कि एकदम जड़ाई लागे। सारी रास्ता नहीं बनता है, जब देखा सेठवा बुलावे, हम कूद फान के आई। कसो फूफा, कैसे हियाँ बैठा है? का करी? जयरामी तोहार ओढ़ी बिछाई। ई का बा? हाँ। जयरामी करते हैं तो ओढ़ी बिछाई। जयरामी का बा? तोहार ओढ़ी बिछाई। आ रहे हैं दवाई ले जो ना। हाँ, तो का बा? पहली बात तो तू अपने आप का समझा दे, नहीं तो फिर भाई साहब एक दिन जौन दिन अब सेठवा से का दिक्कत है तो का? नहीं, वो ज्यादा टिकावा जिन करे, बस तोरे मुँह देख के चला आई थी। तो तोसे टिकाता नहीं, हजार की दुकान यहाँ कतौ पैसा दे के बाद कतौ दवाई ले सकी थी। पैसा लेकिन या दवाई ले, वो सब बात दूसरा है, का बच्चा। लेकिन ये सोची थी कि दुकान में जौन चली आवत बा, वो बनी रहा है। नहीं। अरे यार फूफा, का दिक्कत है? दिक्कत कुछ नहीं है भाई, आए ना भाई, उनका हम सच्ची घटना बताए। हाँ, हम तो फोनवा एक दुकान का, न जानी कितना मनई यहाँ सीधा धरे थी, फूफा के लगे, नहीं फूफा के लगे तोरे, हाँ? अब तो, अरे बतावा। यार, फूफा, तहार नाम बिकात था। नाम बिकात था कि नाम बिकात था? कामो, लेकिन, नामो लेकिन उनका भाई सही घटना दे, सुनाए, उनका बताए, तो कहा था है, इतना जिन हाँका जड़ाए लाग। अरे गदेल है, हाँ? गदेल, गदेल ना वही, इतना बड़ा मैं ढपूंगा तो यहाँ गदेल ना वही। ठीक है। अर्धा किटा गया, जैसे बियाह में किटा के रहन, बस तोरे मुँह देखी थी। जा, जा। हाँ। गदेल, गदेल तो बात ना ले। नहीं, इतना जो ना ज्यादा नहीं। नहीं। दवैया कहाँ पाए? बिना दवैया ले जो ना, ऊपर से चला गा, चार ठे लौंडा लइयो, कुल लाड़ दे, फूफा आवता, मजा ले, मजा ले, कौनो पखना जामा है, का यार? गदेल नहीं, अब कंबल खिया, खिया, गदेल जौन मजा ले, मजा ले, कौनो जो ना हुआ, जौनो दिन। हाँ, ये बताओ, फूफा का कह गया हो तू? मार ये दरमान है, के का ना, एकदम कहता है, तो ये दवाई लेना हो, भी है, वो है, मार पाड़ा बताए पड़ा है, का ये दिक्कत है? नहीं तो ऐसा ना करा करा यार, वो फूफा सही बड़ा छोट अदब देखा करा। तो हाथ गदल पर, लेकिन यहाँ हमका मार गरमाए पड़ा है, चार मनई देखत है। हाँ, तो अब ना सुनी तो है बात। ठीक है, बस। नहीं, नहीं, नहीं। बस अब ठीक है। हाँ। फूफा बना है ओके। नहीं, बस बहुत वो नहीं अच्छा लगा। ठीक है, हाँ। दवाई पाए नहीं? दवाई नहीं पाए। का दिक्कत भा रहा? अरे पेट झरता है और का, घर भरे बताई का। तो यार निकाले तो है पेट झरन के तो आ। हाँ, तो दुई गोली दे दे, ले पत्तो दे दे। चल ले। पैसा ऐसा? पैसवा ओकर दे दे। तो दवाइयो नहीं दे, पैसा लेके चला गवा। पैसवा पे दे नहीं है यार, पिछले दिन आ रहे ले गए तो का कुछ पैसा दे रहे, बढ़ा रहा। चलो ठीक, हाँ। ठीक, हम बात उनका जय राम। हाँ, जय राम। अब गदेलन के ऊपर ज्यादा रिसिया ना करा करा। लेकिन उनका समझाया जाए। ठीक, ठीक, जा। हाँ।